जब से तोहका फील्ड में मैनेजर बनाए रही, तब से हमार बैंक के घाटे में जात हो। तू जेके लोन देबे, उसी ले न पइबे। का करी साहब, जब तू ना देत हो तो? का करी, के देत ना हो? ये देखा, मेलू घर बाटे, 5 साल से लोन लेहे बाटन, जब मांगे आइला तब झूठ बोल के बहाना बनावे लेन। बुलावा। मेलू चाचा, ए मेलू चाचा। का भैया? कहाँ बाटेन मेलू? का है, बतावा? ये साहब आए, उनसे मिलिहैं। का साहब, का कर मिले क हो? बैंक से लोन लेहेन, आज तक देते ना, काहे ऐसन करते हैं? रुका, अच्छा, बुला के लावत है। बुला के लेके आवा। हे बाबू। का रे? बाहरवा बैंक वाले आए हैं, कहत हैं तोहार बाबू लोन लेहेन, लोन देत ना है, जा बुला के लेके आवा उन्हें। जा बुला के लेके आवा। हाँ। जो सारे कह दे, गए हैं आजमगढ़ तारीख देखे वन। ठीक। हे भैया, हमार बाबू कहे ना, जा कह दे वहाँ लोग से, बाबू कहे तारीख देखे। घर में हैं का? हाँ, बैठा है वहीं। चला लिया, चला। का हो, ई शीशे में तारीखिया देखत है? कवन तारीख देखे हम गए है भैया, हम तो अपने घर में बैठा है। ओ, मैं तो तारीख बेटा, कहे तो बाबू कहे तारीख देखे। ई सरवा चूतिया हो एक नंबर के, वहीं साथ लौट गए और कहा पे जो ना कि बाबू कहे ना। कौन मर्द, तोही तो मैंने भेजे रहना कहीं का मैं? बस सारे झूठा नहीं तो यहाँ से। एक काम करा, झगड़ा बाद में करा, हे ले पे तो साइन करा, तो हमार पैसा दे तुरंत। पैसा साहब हमरे अबहीं ना बा, हम अपनी लोक अदालत में लगाए हई पासबुक को। साइन करा, लोक अदालत हम ना जानी। हला साइन कर देत है, लेकिन भरब हम बादे में। हाँ, करा साइन।